का गंधात है? अरे दादा रे दादा। का चिल्लात बाटे, हाँ? हम चिल्लात ही, ई का करे यहाँ? हाँ? का करे है? तो का हम बुसट प्रेस करे के रहे, सुलगावे का? हाँ? ऊ असल में ना। का असल में? का असल में? ये अंदर से आए, हियाँ बहरे सोवे लागी। ए गुन्नू पापा, उठबे? अरे उठा तो है। 8 बज गए ना, अब तू सोबे करबे? कुछ काम धंधा कइला, नहीं तो भाई जाग जून हो जाए तो काम करे लगबे। कौन काम धंधा कइली? कहाँ जात यह तो कहो सुबेर जाए जूनी होत है। तोका पता ना बा का आज? का पता होई क्या? आज हमरे के निकासन बाटे। हाँ, निकासन फोन तो आ रहा ने, आज है? नाही, 4 दिन बाद बा, आज ना बा। असल में 23 तारीख कहे रहन ने, 23 की 24, 24 कहे रहन ने, 24 तारीख कहे रहन ने। अब लेकिन ई महीना नहीं बताए रहन ने कि जुलाई बा कि अगस्त में बा। नवंबर में बा, महीना बा। तो एक काम करा, तब तक जौन आटे खेती बाड़ी काम कइला, नवंबर अबे बहुत दिन आ, धान उन काटे के बाद चला जाए फिर। तू ना जले पे नमक ना छिड़का करा, बता देत ही। जले पे नमक कहाँ छिड़का जात, सलादे में नमक छिड़का जात। ना, हमका खिसियावा ना करा, बता देते, ठीक बा? तो का करे खिसियाती है? आ निकासन बा, चुमार के चला चलते हैं। अरे तो निकासन बा, निकासन भय होए 12-1 बजे चलबई करब, हमार नींद काहे हराम करतिया भाई, सोए दे हमका। हम कहते हमरे भौजी के बेटवा भवा और हमारी बुआ, अब बुआ के जाब उचित बात है, सुबेरे न जाई चाहिए हमका। आ सुबेरे नहीं, हम तो कहत रहे जौन आटा 10 दिन पहले न चली गए हो तू, बहुत तू जानती है उचित पुचित, चाहे पूछे नहीं एक्कौ दाँय तोहका गए के बाद हुआ, उ तो देखब अबहीं का तोहका पूछ लेथन का करत है। तू ना ज्यादा ना बोला करा, ठीक बा? तोरे खिया काम से फुर्सत ना मिले तो का 10 दिन पहले जाब, जब हुआ रही, 2-4 दिन रही तो पूछे, तो संजोग जाते सुबेरे चली आते के मने क्यों देखे, इसको देखबे ना बा तो का पूछे के हमका बतावा? हाँ, वैसे के देखे, मान ला संझक जात सुबेरे आवत हूँ, अब चुड़ैल है ये, यहू जान ले तू, हैं? रात में जात हूँ के देखे तोहका। का लखतिया, एक काम करा, जा फटाक से हमार कपड़ा एक प्रेस करा बुसट, और हमहू या उठत है, देखा नहा धो के चलत है। सही में? सही में का हुआ, बताए बैठी बाटू, अब बुसट हमार प्रेस करा अच्छे से। सामानो कुछ खरीदे के बा ना। कौन सामान खरीदे क्या, कौन सामान लागत तू बताए बैठी यहाँ? अरे वो अपने भतीजवा का कुछ देब ना का हम? अरे, यह का आफत आई गई बाटे? हम तो कहते घुनघुनवा लैला 5 वाला बस। हाँ, घुनघुना से याद आई है। उ हमरे भैया का है ना, हाँ। तो बाजा उजा कइ लू दीदी। हाँ। कि ठीक बा भैया, बाजा उजा कइ देब हम, वो ना करे बाटे, तू उनका करे पड़े अब। अरे दिमाग ना खराब करा, टेंटे में पैसा नहीं बाटे, बाजा करे बैठी यहाँ। एक काम करू, हम तो कहा बाजा उजा फालतू करती है, तो हाँ मुँहा खुदई बाजा ऐसा है, या बजाऊ। ना, ज्यादा ना बोला करा, बता दे, हमार मुँह बाजा ऐस बा, कहाँ कैसन बा? हियाँ देखत तो हतना जितना कचकचानू है, तना हुआ सुर में कचकचाए दो, सब सोचिए बहुत मस्त गायिका आए बा। तो मार के उठा, ठीक बा? हाँ, तो हमार कपड़ा प्रेस करा, ठीक बा? यह जीव बिया जात इनसे कहा जिन कुछ। धोबो करी हमाइन, हमाइन प्रेस कई के देबो करी। अपनो रंगाई घूमिए बस। जब नैहर जाए के होए हमका ना, तब इनके नौटंकी बाढ़े ढेर के। काल में कौने दिन तारीख का बियाह होई इनसे हमार बस। इहो न कहिए लाओ, एकदम पहिने आई तो ओका ऐसे दोहर के रख दी, मगर जब जब पहिनिए तब तब हम इनका प्रेस करिए आराम से, तो फिर पहिने है। आपन कपड़ा हम कबो नहीं प्रेस करत रहे, न करबे करी थे, मगर इनके करी, हर हाल में करी, नहीं चार ठे बात सुनी। बहुत बनत है नवाब। ये मन कहत चली जाई ना, उबे न करी छोड़ छाड़ के घर दुआर। मगर अब का करी, बियाह भा बाटे, जाए पड़बे करी हमका। ई तो हमरे भगवान सहूर दे दिया बाटे, नहीं तो न गुजारा होत हियाँ। उठाइए ना। हमरे अम्मा फोनो कई दिहिन। हाँ माँ। एस तो गोरुन से और जू बियाइ गया बाटे, छोड़ दइहैं सब जने। का गंधात है? अरे दादा रे दादा, ई तो मारिस हमार कपड़वै सुलगा दिस भैया। अरे दादा रे दादा, कहाँ गऊ? सुनात है? एका हम काव कहे बुसट प्रेस करे के, मारिस 400 बुसट हमार नास कइ दिस। का चिल्लात बाटे, हाँ? हम चिल्लात ही, ई का करे यहाँ? हाँ? का करे है? तोका हम बुसट प्रेस करे के रहे, सुलगावे का? हाँ? उ असल में ना। का असल में? का असल में? प्रेस करे ना आया तो जिन करा करा। 400 क बुसट, अब 1200 क प्रेस, होरी डाला। हाँ, 1200 क प्रेस, 400 क बुसट, तोका काव पहन के जाब हम, बतावा, काव पहन के जाब? अब जाबे न करब हम। अरे नहीं, दूसर पहन ले ना। का एक दूसर पहन ली? हमारी फेवरेट बुसट रहा ने, हैं? हाँ, ई तोका केउ गिफ्ट में दे रहा ना, यही बिना फेवरेट रहा है। ज्यादा फालतू बोलू ना, बताई देते ही। भले सुलुग गए, भले सुलुग गए। अरे तोहार सड़िया पड़िया हम सब सुलगाए डाउब, बताए देती मैं लाई के, ज्यादा बोलू ना। हम कहते कहूँ हमका केउ गिफ्ट देहे बा का? ई तो तोका गिफ्ट मिला रहा, भले सुलुग गए। का लखत बाटे आ? हम जाब ना, जा पर। कैसे? जा पर, ना जाब। हाँ, हम कहा थे ना, दूसर पहले कि बहुत अच्छा बा, ओका पहले चला, चला ना। अरे चाहे जवन हो, अब गिफ्ट गिफ्ट चिल्लात यार, हम जाबे ना करब, जा तू आप पर अब ना, बुलाए ला अपने भैया के लिया, जा, जा। अरे उनके हियाँ प्रोग्राम में कैसे आएंगे हमरे भैया? प्रोग्राम बा त ऐसे चला आवे गाड़ी लेके, समझू? बताए बैठी है। उनके पास टाइम इतना ना बना, सुबेरे ना आई होते लिए जाए हमका। एक ही बुसट खूब बढ़िया से बढ़िया निकाला, अगर पसंद आई तब तो चलब, नहीं ना जाब। हाँ, ठीक बा, जो सबसे अच्छा बना वो हम निकालत ही। हाँ, निकाला। जो भी आज दे हैं यहाँ। बतावा ले, ससुरारी में दमादे कौनो इज्जतइ नाय। साला निखरहिन खटिया एकदम मिली है। बताओ, ए पर कथरी चदरा कुछ बिछावउ नाय बा। अब और तो और, एहम गर्मी और परेशान करे बा, हैं? बताओ, बुढ़ऊ के बप्पा हमरे बिजली विभाग में रहेन हैं। अब अबे आज तलक घर में इन्वर्टर नहीं लाग, खाली लाइट चली जाए तो चला यह लाई लिया, 1 फुट के बेना यह डोलावत परा रहा है। बहुत जीव बियाइ गया है। कब ए सारे नहीं के, हियाँ आओ, हियाँ आओ। काम है यार जीजा, जल्दी बोलो, बहुत काम है हमका। अच्छा, अब तोहका काम है? अरे यार, और का, तोरी काम फालतू बैठाई का? तोहका कुछ देखात है? अरे देखात तो है, आगे बाटे, अब मुंह उठाए, कोनो काम के करे नहीं है। अरे यार, हम ससुरारी मा ही काम करब, पहले ई बतावा कि ई खटिवा पा तोरे कथरी नाय बा का, जोन ई खाली नहीं से परी रहत है? अरे यार, खटियो बिछाई रही। हाँ, हाँ, बिछाई रही ना, तो हमहिन भुखान रहे, खाई गए कथरिये। अब यार, पता ना, हमका लागत अम्मा हटाए ले होंगी ना। हाँ, अम्मा हटाए लेंगे, मतलब हम लंठही, हैं? इतना हम बेहोश ना रहित, समझे कि ना? यही पहुड़ा ही हटौती तो हमका पता न चलत, हैं? अरे, अब जानता है, चार ठे रिश्तेदार आए हैं यार, जीजा, वो मनई ना ध्यान दे पावत। अरे, चार ठे रिश्तेदार आए हैं, 10 ठे रिश्तेदार आए हैं, सबका झेला, समझे कि ना? न्योता दे के बोलाए हैं, वैसे ना, कसने न्योता पाए ही, वैसे ना आए। अरे यार, आए अब जो ना कुछ काम करबे, हेमू देखबे कि जो ना आटे, चला आटा साना, मनई कम पड़ता है। अरे मनई कम पड़ता है तो यार हलवाई कैले यार, बताओ दामाद होई के हम जाई आटा साना? अरे यार ससुरारी आया जो ना आटे कह देबे का जो ना आटे। अरे जौन आटे, चुम्मा रे कथरी लाए के बिछाए दे, और कथरी न हो कम से कम चदरे लाए के बिछाए दे यार। चदर उदर मारा बोली जीजा, हम तो कहते जानता है। काओ? तू जो ना लेटा ना। काहे का? अब चलबे यार, कुछ करबे, हम तो कहते ही ना होत ना। हाँ। जहाँ जो ना तो पानी पियावे को लगा है, वो मैजिक लगे खड़ा हो जाता 10 मिनट, भीड़ ज्यादा होए ना, तो पानी पिया जा सकता। अरे हियाँ आओ। अरे यार, बैठावा ना, 36 ठे काम है, अब अकेल मनई, अब जो ना दौड़ दौड़ करत ही। हाँ, दौड़ दौड़ करत हा, त ई बतावा। हाँ। ई जौन चुल्लवा ई छतम डाए हा। हाँ, ओका बाबू डरा गया, झुल्ला झूले बिना। पगलई यहाँ का यार, तू कुल घरौ। का भा? अरे, ई चोल्हा डाला जात, हम पंखा टांगे बिना का करे, नाहीं टांगे या? बताए तो झुल्ला टांगे बिना बा, पंखा टांगे वाला बा रहन, हुआँ टांगा है। अरे, तो हमार खटिया हुआँ बिछाए दे होता यार, कम से कम हवा लागत तनिक यार, इतना गरमत है यार, पूरा देखत है। अरे यार जीजा, जब केउ ना रहा, तुम खींच के लेके चला गया होता खटिया हुआँ पंखवा के तीरे। अब बस ये रहि गया है, ससुरारी में चलिए, हम खटिया घेराई, हैं? अरे यार, देखत थोड़ी ना है ना केउ। अब मान ला केउ देख ही गए, खास करके मान ला सढ़ुआइन हमार देख गए, तो का होए फिर? अरे यार, तू बताया। अरे यार, हमका लागत भीड़ ज्यादा होती है, चला यार। अरे भीड़ ज्यादा होती है तो एक बात सुन ले। हाँ। खाना हिसाब से खवाया। काहे? केउ मुंह पकड़ ले, का खात रही है? अरे हमा यार, तोहरे दीदी होइहैं खात की यार, ज्यादा खा लेइहैं तो भाई दवाई हमका करावे पड़े। अरे नाही, तू बताओ का, तू जा देखा। हम देखब ना, हम देखब, अबे आवे दे तोरे बप्पा का, आवे दे तो लड़ जाबे। ये बरे कि ऐसे खटिया मिला है, हैं? ऐसन एकदम निखरही खटिया है, पा जो ना कथरी नाई बा यार। अरे यार, कथरिया रही ही, हमका लागत तू। अब का बे? हाँ। हमरे आवे पहले पहले निकासन काहे कई जाए ते? अब तू आधी रात की आवत आ तो तोका लखा जाए। आधी रात की आए हैं? तब बतावा करन, सवेरे चला है, 9 बजे के निकासन है, अब तू 3 बजे का आवत है। 2:30 बजे आए, 3 ना आए। अरे हो गया, अब 2:30 बजे आवत है, जो ना तो तोका केउ लखे? ना लखाई तो रहन यार, तो दमाद है यार हियाँ का। हाँ, तो मुहूर्त बना रहन ओके। अच्छा, मुहूर्त बना रहन। हाँ। चलो ठीक है, जा तू आपन काम देखा। अरे हमू का ओलियात जात रहे। अरे वो मोबाइल जौन आटे ना रखे रहे, उहे ले जात रहे। हाँ, तो ले ला, काम करा, कथरी भेजवाओ, जल्दी भेजवाओ ना, बहुत बड़ा बवाल होई जी संझा की। बवाल ना जीजा, लग बिछा ले यार, हम काम करते हैं, अब सब बिजी हैं, केउ कहे जिन कुछ। चला माही देखा तो चार डंडा देवाई थे, आवे दा बुढ़ऊ हमरे बताई थे।